सुने साहेब, भोसड़िया वालन के देखत रहे हैं। साहेब, दो ठे हमरे निपोरिया बाटे। उन्हें साहेब से कहे निपोरियन से आम बीन ले, एक लड़िका बीन लेत है। हमरे घर एक लड़िका एक ना सुनत है सारे। खाए खाए, खाए खाए ढिड़ियात हन कुल सारे। ये सारे जौन है का ना रहे पे का करी? अरे, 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 अरे राम, ढिड़ियात हन सारे, ये सारे ढिड़िया, हे राम, ढिड़ियात हन खाए खाए, तनकी आराम कइ ले, ये मोरे राम। अरे तो आम एक बिनाई में, निपोर चरखियन से कहे, आम बिन ले सारे, आम, अरे राम, अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, अरे राम, आम है, आम एक चक्कर में परा है सारे, लड़के ले गए पेक क मुँहे के दाँत भाँड़ है ये ना अब, तो तनकी सोचित है कि हम चाट ले, लेकिन अरे राम रे, धइ दे पुलिया पे, अरे राम, अरे सारे, जा सारे तोहने काव करे, अरे, अरे राम, अरे दादा रे दादा, तनकी यही पर आराम करी जाना। हम योगी भैया से रहा है, इहो बनवाए देहेन तालाब के किनारे हमरे, यही बागो बा हमार, यही जौन है के चली तनकी आराम कइ ले, सो, अरे राम। बाबू दकानी कहाँ से आम बिन बिन लइके आवत है, दाई देथिन पेटवा ऐसे पिराए लगा। ओकर पिरावे नाहीं करते, ओने के बा करियवा हमरे बड़का, उ सार बहुत हरामा बाटे। ओकर ना पिरात, ओकर आमे के तरे ना जाए मन का। किस बाबू यही है सो है। अरे राम रे राम, का गजब परेशानी बा। बाबू बड़ा नीक आम मस्त महकत बाटे। बाबू लठिया लाए हैं, गिर पड़ा रहन का फाटी की लठिया। ए बाबू, ए बाबू, ए बाबू, बाबू उठा जल्दी चला, घरे चला, आमो हम लेके चलते हैं। लागत बाबू गए, हमें लागत बाबू गए, हमें लागत बाबू। या। बाबू गए, बाबू गए, जाते दौड़ के बुलाए के लेके आओ। बाबू आमे चक्कर में लूक लग के लागत। अरे बाप रे। और का हाल बा? का मलौलो कैसे बा? बतउबा कुछ? बोला कर राजू, बोला करा, उ सार बनवो खाना ना देते, जानता ही। हमइन तोका खियाए थे। बैठा रहा, अरे बैठा रहता ना, चलो आवत है। बैठा रहा होता का, उठ गया है। और अपन बियाह हुआ बताओ कहिए होए? सरऊ मारत है, मारब ना, गाँड़ फाट के हाथे में आ जाए तोरे। का भई रे? बाबू, देखा था कि नहीं? हम भी नहीं करे, हम टट्टी करे जात रहे। ए सारे, का सारे हग दे उनके ऊपर ही का? नहीं। हाँ। जाना? एक खाई रोटी कम खियाओ करा। बाबू, ओका सुना, काहे मारे? सुना बाबू का भा हाँ? मारा था। बाबू घरे नाम भी ना, हम जाते टट्टी करो। हाँ। हम देखने बाबू जानता ना, सोवा रहे ना, तो उसको एकदम टाइट हो रहा, देखत रहे ऐसे लगा ना, ससियन चलत रहे। बाबू गए ना, हमें लागत लूक लगत, चल जल्दी, चल ना तो अपन अरे पौना बाहे देबे, एकर पूछत है बियाह। नहीं तो अपन से कोई चला जाए पगला, जल्दी चला। चल तई बिहान तोसे मिलबै, सुबह और रात मत आए लिहा। जात ही। और चेक की रहा है, इनके पानी में डाल। हाँ, कुल चेक कर दे रहे हैं। बाबू? हाँ। हाँ। धोए दे। देखा के जान बेहोश बा। अरे, लागत है मर गयन का है? हाँ, देखा, हम चेक कर दे रहे हैं। वो ना, वो चनौती उड़ावा। वैसे देखा था, मुँह माछी वाली जाए, तब ससियो का ना चलत बा। लागत बा लूक लाग का। आमे भी नहीं आ रहे हैं, लेकिन काटे तो है, कहाँ जा? चिरवा हमें लागत ना काट ले। ढकेल दे, जाना। अब उड़ जाएंगे। वाह, तू धक्का मारा, हम यार थामा बिनता। ठीक है। आवे दे, आवे दे, आराम से, आराम से। जा, इतना जान से, चलो बोला लिया है। आराम से, आराम से, आराम से। आवे दे, पकड़ बाहर। अरे घर ले चले बा कि मुआइन दे बाजार से। पूरे घरे वाले सब बोला लिया है, तब वो भी है, सही करेंगे। तू नाती एक ठे मुर्दा लाश ना उठाए। ए सारे भोसड़िया वालन के देखत रहे हम, मरे के बाद जौन है सारे काम खोलिए चाही बम्बई के, इनका भोसड़िया वालन के कौनो घड़ी चाही, कौनो मोबाइल पे चाही। ए सारे भोसड़िया वाले अन्ने के देखत आइन के माई जाए जेतबे अन्ने सारे देखत रही है। ए जा सारे, जौन है के तोरे से देखत रहे भोसड़ी वाले।